बिटिया, हमरे मुड़वा में यहाँ कुछ है जुआँ उआँ? नाई अम्मा, जुआँ उआँ नाई है। हमें लागत है ना अम्मा कि मुड़वा ई बरवा पाक गा है, यही से मुड़वा तहार खजुआन करत है। ए बिटिया, कुछ खाई वाई कि नाई? हे अम्मा, नाश्ता कइ लिहन बाटे एक चक्कर, दोबारा भूख भूख लागी तो खाई लेबे। हे बिटिया, खाओ हिये रहो ना, तू रहत बाटी तो बहुत अच्छा लागत बाटे घरा में, यहाँ घरा एकदम चहल पहल लागत बाटे। हाँ अम्मा, अब आएन है तो अब तो रहबे करबे, अबहीं न जाबे, अब खेते बारी काम उतना हइये नाई है, निरौना सिरौना रहा, निराय उराय आएन है, अब रहबे दुइ चार 10 दिन, चाहे रक्षाबंधन भर तब जाबे। हे दीदी हे। का हुए भौजी, का हुए? हे दीदी, कहिया जाबो? काहे भौजी उबियाई गयू? अभी हमें कै दिन आए भा, तीने दिन तो भा बाटे आए। नाही दीदी, ऐसन कौनो बात नाई है, उहे हम पूछत रहन कि रहत ही तो तू अच्छा लागत है। नाई दीदी, हम सोचन कि भैया आने आए हैं, तो का पता तू रहो कि चली जाओ, इही से पूछत रहन। जब दीदी तू रहा तो हमहू नैहरवा चली जाए अपने टहरियाई। कहाँ जात बाटिउ? मने हम हुआँ से नहीं आएन है अतना दूर से, हम सोचन चलो हमार भौजी अकेले रहत ही, आए, आओ, का नाम है, हमहू चली अपने भौजी के साथे दुइ चार 10 दिन रही, तो तू हियाँ से जात हियो। नाही नाही बच्ची, ना जाबे, हमहू रहबे। अब देखो भौजी, उहे वाली हाल है, भौजी के घर दुआर, नंदी के लबलब। अब हम आएन है हियाँ रहे, तब तू भागी जात ही अपन घर दुआर छोड़ के। अब हम लबर लबर करी थे कि चलो भाई हम आएन है नैहरे भौजी लगे रहबे। देखो भौजी, तू नाई रहत ही ना तो घर दुआर अच्छा नाई लागत है। तू चली जाबो तो हमहू चली जाबे अपने घरे। अच्छा दीदी, तब चलो खनवा खाई लियो। अबही भौजी नाश्ता कइके तो आएन है, का खनवा खाई लेबे, भूख लागी तो खाई लेबे। खाबे ना करबो, ये काहे ना खाबो बच्ची? नाही भौजी, अभी भूखिया नाई लाग है, अभी भूख लागी तो खाई लेबे। ए सासू अम्मा, चलो आपो खाई लियो। ए दुलहिन, जानत ही हम इतना सबकेरे नाई खाइत बाटे। अब 10-11 बजी तो खाबे, अभी चाय पिए हन, चना चबाए हन, तो दुलहिन भूख नाई लाग है। तब ठीक है सासू अम्मा, हम जाइत बाटे, सारा बर्तन खनियाए के माजे वाजे जाइत है। हम कहेन जाई सबका पूछ ली, खाई लें तो खाई लें, नहीं मार डारी कुल। हाँ हाँ भौजी, जा बर्तन तन खनियाए के मार डारो, हैं? लेकिन दीदी, खाना वाना एकदम से ठंडाई जाई तो फिर गरम करे के पड़ी, कोनो स्वादे न मिली। अरे भौजी, कौनो बात नाई है, गैस पे तो बनावा जात है, कौन सा चूल्हा बनावा जात है? बढ़िया से कराही में यहाँ गरमाई लिया जाई, आराम से सब जनी खाई लिया जाई। कहाँ रहे हो भैया, कहाँ घूमत रहे हो? नानी गौवा में गए ना, घूमे चाह रहे। ओ, खाए वाए भैया खाना वाना? अबे नाई नानी, अबे खा लेबे, तू खाए नानी? नाई भैया, अबे हमरे भूख नाई लाग रहा, अबे भूख लागी तो हमहू खाई लेबे। ए बेटा, जाओ, तोहर मामी अबे गई नहीं घर में, यहाँ जाओ, कह दो खाना परस के दे दिए, खाई लियो, गोड़ हाथ मुंह धोई लियो खूब बढ़िया से नी। हे अम्मा, तू खायू? हाँ बेटा, हम तो खाएन वाएन। कहाँ तू चला जात हो, हैं? खाए पिए जून पहिया तू हेराने रहत हो, तुहे नाई खाना वाना के चिंता रहत है। ई नाई कहत बाटे कि हाँ खाई ली और ओकरे बाद में जाई कहूँ घूमे टहरे। अम्मा, पहले जब छोट रहे तब आवत रहे, तब उन्हीं सब जने मिल गए रहा, तब उन्हीं सबके साथ खेले लागे न अम्मा, यही से दियर होइगा हम्मा। हाँ बेटा, तो खाना पीना खाए ध्यान रखा करो। तू चला जात हो तो हाली लौट के आवत नाई हो। जाओ, तोहर मामी गई नहीं घर में, जाओ, जाओ खाना कह दी मामी दे दिए, खाई लियो। अच्छा अच्छा, ठीक है अम्मा, ठीक है। ए अम्मा, यह जो सोचित बाटे ना, सोहिड़ा बनाए डारा जाए और दलभरी पूड़ी बनाए डारा जाए, सोने सोने। काहे कि दाल चाउर खात खात अम्मा जीव कचाई गा बाटे। हे बिटिया, जवन मन हुए तवन बनाओ खाओ, दलभरी पूड़ी बनाए डारो और सोहिना बनाए डारो, ठोकवा बनाए डारो, महुआ भेदियो धरा है, और जवन मन हुए तवन बनाओ। लेकिन बिटिया करे और खाए चाही, कौनो चीज के कमी नाई है। कल 5 लीटर तेल पेराए लाए बाटे। हाँ हाँ अम्मा, हम हन भौजी ही, दोनों जनी लपटिया के बनाई लेबे, का करे खाए। अहे अम्मा, बरखा मइहाँ कुल नीको लागत बाटे। ठंड मौसम रहत है, सोहिना भवा, पूड़ी भवा, बरिया भा, फुलौरी भा, सब खाई जात है। एक जने गए रहा अपने अम्मा के लगे, अपने नानी खिया, अबही वह अइबे ना किहे लौट के। एक जने गाँव में गए रहा, उन्हों नहीं लौट के आए। हाँ, ये सब जने ही खाली घूमत टहलत बाटे, वह गई ही नैहरे बैठी ही, उन्हें कौनो चीज के चिंता तो हइये नाई है। कहाँ रहे हो, आए तू कहाँ रहे हो? बस दिन भर खाली सूट बूट पहिन के यहलंग वहलंग घूमा करो ससुरऊ, कौनो काम नाई है तुहैं। हे बप्पा हे, गौवा में यहाँ गए नहा, वह उनके बेचऊ काका के, अरे इतना बड़ा बिचखोपड़ा रहा कटहरवा पेड़वा मा, देखेन तो डेराए गएन डेराए। तुहैं बेटवा रोकित है कि कहूँ जावा ना करो, हाँ, तो तू का करे गयो रहा? नाही, दतुलहा काकी के घरा रहा, वहीं सब जने बटुरा रे मारत रहे, तब वह देखेन नहा हमा। हाँ बेटवा, ऐसाइत जौन खोड़िल पेड़ है, पुरान पेड़ है, सड़ा वड़ा पेड़ है, ऐसाइत सांप, बीछी, बिचखोपड़ा, ये कुल ज्यादा बैठत बाटे वमन बरसात के मौसम में यहाँ। और बरसात के मौसम में यहाँ ई जौन खोड़िल पेड़ होए, ओकरे के तरे तो बिल्कुल न जाए के चाही। हे बापा हे, बड़के वमन डिब्बो में 5 किलोवा वाले में भर के, और जौन बड़का जंगलवा ना है अपने वह लंगिया, वही जंगलवा मोटरसाइकिल से ले गए है, छोड़ आए है। चलो ठीक है भैया, चलो ठीक है, भले भवा, मारिन तो ना है बेटवा। का बेटवा, एक बात बताओ, हाँ? अशोकवा गवा हुआं रहि गवा, हाँ? कल ही गए है अबही तक आए ना, दुई रोज होइगा, ना आता ना पता। अब हमरे बापू थिया हन। अब बप्पा हम तुमसे कल ही कहबे रहेन कि भैया गए हुआं रहि गए, अम्मा हुआं रहि गई नानी खिया, हमारे डर के यही से ना कहन कि अब बरबराए लगबो। फोनवा नाई लागत है, ना तोरे मामा के लागे, ना तोरे नानी वाला नंबरवा लागे, ना मोटकिन के लागे। पता नाई का करत ही मोबाइलिया धई के, के जानी कहाँ धरी ही। अब बप्पा, हमें तो लागत है लाइट वाइट नानी खिया ना होई, यही से नी चार्जिंग वार्जिंग अम्मा मोबाइलिया में ना होई। जाओ बप्पा, चला जाओ, अम्मा का आने लाओ। हम न जाब अब भैया, और जाओ तू चला जाओ, साइकिल उठाई लियो और चला जाओ। तो बप्पा, कपड़वो तो नाई हमार सफा बाटे, कपड़वो धोए दिए ना, तब बताओ का पहिर के जाई? अरे भैया, तुहें तोहरे मामा खिया जाए क है, कहूँ ससुरारी या समधियाने ना जाए के कि तहार हुआँ बेइज्जती होइ जाई। और फैशन बनाए घूमत हौ, इतना मेंटेन में यहाँ सभे अपने नन्हेउरे जात है। हाँ बप्पा, सही कहत हौ, पुरनके पहिर के जाई ठीक है, कहूँ रस्ता में बरसे बरसे लागी तो कपड़ा उपड़ा भीज जाई, यही से पुरान नहीं तो भीजा करी और खराबो ना होई। हाँ बेटवा, जाओ तू चला जाओ, लेकिन हे बेटवा, तू कैसे जाबो? साइकिलिया तो अशोकवा लेके गवा है। अच्छा ठीक है बेटवा, पैसा ले लियो और ऑटो से चला जाओ, बैटरिया वाले तमाम ऑटो जात बाटे, जा 10 रुपया किराया लागी, पहुँच जाबो। लेकिन हमरे ई समझ में ना आवत है, भैयो गए हुए रह गए, अम्मा का आने गए रहा, और अम्मा हुआ रह गई, आय केहू निपट उपट तो नाई गवा है। अच्छा चुप्पे रहो, जब तुहार दिमाग चली तो उल्टा ही चली, जब बोलबे तब उल्टा ही बोलबे, तोरे मुँह से सीधा ना निकसी कि सीधा शब्द निकल जाए। एक तो जहिया से गई ही तहिया से सुख से खाए ना मिलत है, बनावे खाए में इतना दिक्कत हुआ है। कहियो सूखा रोटी बनाई नून पीसो, और कहियो भात बनाई लियो, कहियो दाल भात बनाई लियो, कहियो सब्जी भात बनाई लियो। हाँ, कौनो चीज अच्छे से बनाए खाए ना मिलत है। रहत रही तो बढ़िया बढ़िया बनावत रही, खावा जात रहा। ऐसा ही बरसात के मौसम है, पाता अपने खेते में लाग रहा घुइया का, ले उते बढ़िया सोहड़ा बनावा जात, पूरी बनावा जात, दलभरी बनावा जात, ठोकवा बनावा जात, आराम से घर भर मिलके खावा जात। तो गई ही नैहर बिराजत ही। तब जब देखाते ना आए भैया का, तब का करे खाए हमें सबका? अरे बेटवा, भैया का जाने, लेकिन तोहरे अम्मा का तो सोचे के चाहिए, उनमें कौनो फर्क नहीं पड़त है। और उनमें का फर्क पड़ी अम्मा का और भैया का? बढ़िया से बना बनावा पावत होइहैं। हाँ, उन्हें देखातो ना होई कि हाँ, इतना तना खा रहे तो जाई घरे जाई अपने, तो आराम से खटिया पसरी होइहैं और का करत होइहैं। जाओ बेटवा, तुही चला जाओ, ठीक है? अब बप्पा कहा तो जाही का पड़ी। बताओ भैया, पहिले के जमाना रहा कि 10-10, 15-15 दिन ननियोरे जात रहे, मनई रहत रहे, आए, आए, लेकिन अब भैया जब केहू के लगे 1 मिनट के टाइम नाई है, आए, समय यह नियर होई गा है। अब जाए के भैया टिक जाबो 10-10, 15-15 दिन, तो बेचारा जौन काम करत हो कैसे अपन काम करी? और मामी, का हाल चाल है? पगला उगला गइसी का रे, हम तोर मामी लागित है? अभी हमार शादी ब्याह नाई भा है तब, आय? देखात नाई है अखिया से नी, काना वाना हो? मामी, तार अभी शादिये नाई भा बाटे, लेकिन रिश्ता में मामी लागत ही, मामी के बहिन मामी न लगिहैं तो का लगिहैं? का करे हियाँ आयो है? मामी हो, ननियोरे आए ने, घूमे टहरे आए ने, पंचमी खाए आए ना, 3 दिन होई गवा। काहे? उ तो हम जानित बाटे ननियोरे ते आइसी, लेकिन हमरे लगे का करे आयो है? हे मामी हे, हम भेटाए आइन बाटे, हम कहें जाई तुहूँ से भेटाए आई, काफी दिन होई गा नाई भेटाए रहेन। और बताओ का हाल चाल है? अच्छा हे मामी, बताओ दुल्हा उल्हा देखी रहा कहूँ कि नाय? तुअर कौन जरूरत है पूछे का? हम दुल्हा देखी चाहे ना देखी, दिमाग तो हमार खराब ना करे, बताए दीत है। हे मामी के भईनी, का पूछत बाटे वहाँ? का पूछत हौ? हे मामी, हम पूछत रहेन कि इनका बियाह तय होई गा है कि नाय? इनका बियाह तय होई गा है, काहे बियाह करबे रहे हो का? हम सोचन मामी का पता ना तय भय हुआ है। हमें तो लागत है तू करवाइबे हो शादी ब्याह, यही से नी पूछत हौ। नाही मामी, अब हम तो वैसे पूछ लिहन, नाही हमें शादी वादी अभी नाय करे क है। और हे भईने जी, उनके चक्कर में ना रहेउ ना, बता देत है, उनके शादी ब्याह सब तय है, समझ में आवा तोहरे कि नाय? हे मामी हे, खाना वाना बना कि नाय भाई? अरे भैया, वही खाए का आयो बाटे, दाल भात भरता रोटी, ऊपर से नी घुघरी धरे रहन, वका एक कटोरी चबायो। आए तोहर पेट होइगा कि इंडिया गेट होइगा? देखत हियो दीदी, देखत हियो, एकर पेटवा तो देखो निकरा बाटे हाड़ी घट, आपन पेट नाय देखत बाटे, खाओ खाओ मचाए रहत हैं। अरे मामी, खाई पी शरीर दूरिन से देखात है, समझियो? तोहरे सबके घत नाय कि सुट्टहा सुट्टहा रही, खाए पिए रही थे, तब यह देहिया हमार बना है। अब मामा खिया आए हैं तो चपक के खाब, देहिया और मोटुआइब, दिन में कम से कम पाँच छह चक्कर तो खाबे करब। हाँ, खाली तोन तुहे फुलावे के बाटे और का। हाँ भाई, आन के दाना तान के खाना, मेहनत तो लगना नहीं है तो खाबे करबो। हे मामी हे, रिसियाव ना, ये हमार बतिया सुनो तो। हाँ बोल, का बोले जाथिस? हे मामी हे, इनके दुल्हवा कैसन बाटे? एक चक्कर हमें बताइ दियो मामी, इनके दुल्हा कौन नियर है ये? अरे इनके दुल्हा से तुम्हें का लिए दिए के बाटे? हैं? तुम्हें कौनो जरूरी है पूछ जांच करे का? मामी हो, कहाँ गए और दुल्हा कहूँ मिल गा, लूला लंगड़ा कोढ़ी का पाया तो बताओ, ई ऐसे थोड़ी ना शादी ब्याह हो जाई, अच्छे से शादी ब्याह करे के है ना, दुल्हा इनका हमहीं पास करब, जाने रहियो मामी। नास कटाऊ नहीं का, तू अगुआ हो का? हमार दुल्हा तू ही पास करबो। रिसियाव ना मामी, जौलिक ना तालमेल ना मिले ना, तौलिक शादी ना करे के चाही। तहार दिल उनसे मिले, उनके दिल तुमसे मिले, तब बात। हे मामी हे, दुल्हवा ज्यादा करिया उरिया तो नाई है? चलो भैया घरे चलो, तुमसे सब सोना है दुल्हवा उनका, ठीक है? ज्यादा तीन पाँच ना करो हमसे। मामी हमार खूब मजाक करत ही, बड़ी मजाकी मामी ही, जितना गोरहा, जितना फैंसी, उतना ही मजाकी। हे मामी हे, खाना निकालो तो दुइ रोटी और खाइ ली, भूख लाग गा। गेन गौवा भरे मा छटकेन तो पच गवा। नानी, पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। आइ गयो बच्चा हमार। हाँ नानी, भैया तो आए हैं, अम्मा आई नहीं, हमहू चला आयन। एक तो भैया आए हैं, साइकिल लेके चला आए हैं। आए, बप्पा इतना रिसियात रहे, धाने मा खाद बोवे रहा, बोरा लावे रहा साइकिल से नहीं। आए, बप्पा खूब रिसियात रहे। बेटवा, कैसे आयो है? नानी, बैटरी वाले ऑटोया से आयन है और पैदल आई तो। हे नानी, हे भैया, अम्मा, मामी, अम्मी सब कहाँ गए? हे बेटवा, सब अंदर होइहैं, खात पियत होइहैं, घरा में हैं। खात पियत होइहैं यही टाइम में? हाँ, हाँ भैया, असुआ गए रहा खाए पी के, कहूँ गौवा में घूम के आए हैं, कहा रे मामी खाना दे दियो, तो वह तोहार मामी गई जानो खाना वाना परसत ही। हियाँ काई चक्कर भैया खाना खात है? अरे बेटवा, जब भूख लागत है तो खाबे करिहैं, का करें, खाए वाली उमर समय है तो लड़कियन के तो खाबे करिहैं। वाह दे अम्मा आवत ही, वाह। नमस्ते अम्मा, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। तुहूँ चला आयो बेटवा? काहे ना आई अम्मा, आई है यहाँ, भैया आए हैं, टिका है, तुहू टिकी हियो, और फोनवा पता नहीं कहाँ रखी हियो, और बप्पा इतना गुस्सात रहे, खूब लड़ झगड़ के हमें पठाइन ही, आए, और साइकिलियो लेके भैया चला आए रहा। अरे बेटवा, लाइट नाहीं है, चार्जिंग नाहीं है मोबाइल में, यहाँ का ट्रांसफार्मर उड़ गा है। कई दिन होइगा ट्रांसफार्मर उड़ा है? अरे बेटवा, देखत हो मौसम का है, रोजे भिसिर भिसिर लगाए है, कबो खचखचाए बरसत है, कबो ले हर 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 हर, ले गम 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 गम, कबो पुटुर पुटुर, कबो झिसियात है, कबो कैसो देखत हो, दइयो बरसत बाटे, तो लाइट बत्ती आई ही मइहाँ। बप्पा खूब गुस्सात रहे, जौन तोहार मोबाइलिया ना चार्जिंग है, खूब गुस्सात रहे, कहत रहे मर गई हूँ, आए मोबाइलिया तो भला चार्ज रखा करें। ए बेटवा, उनका तो आदत है, जब होत है तब वो रिसियाते रहत है, और कहिया ना हमरे ऊपर रिसियात है, हरदम तो रिसियाने रहत है। अब आए हो बेटवा, रहा तो बाद में चला जाई। और वैसे भी घरे का करे के, कुल काम हवे की है, बनवही खाए का तो है, और कोनो काम थोड़ी ना है। हम बाबूजी कैसो न कैसो बनायन खायन है, कहियो नून रोटी, कहियो दाल भात, कहियो चटनी, कहियो कुछ, ऐसे ऐसे बनावा खावा जात रहा। अब इतना दिन बाद आयन है भैया, घरे कौनो काम नाहीं रहा तो हम सोचन रह ली दुइ चार 10 दिन तब जाबे, घरे तो जिंदगी भर रहाई खाए। ए बच्ची हे, जाए नु भैया का निकाल दियो खाए वाए लिए, भुखान होई बेटवा, घरे पता नहीं दमाद जी कुछ बनाए रहे कि नाहीं बनाए रहे। हाँ नानी, भूख तो बहुत कसके लाग बाटे, बहुत कसके भूख लाग है हमरे। ना ला पनिया पी ली की तो। ए बच्चा हमार, निस्ता पनिया काहे पीबो? जाओ खाना खाओ, काहे पनिया पीबो, हैं? का हो, तुहूँ आई गयो? काहे भैया, हैं? खाना खाए खाए दिन पर दिन मोटान आवत बाटे, हम ना आई? एक बात बताई ना, खाना बड़ा गजब बनत है। हे बेटा, हे चल हम तोरे मामी से खाना परसवाइत बाटे, जल्दी से आओ। हे अम्मा, यहीं ले आओ, थोड़ी हम भैया से बतवाइत है। हे भैया, हे तोहरे पिछवा के आवत ही? अरे, मामी के बहिन हुआ है, खनवा के बनावा रहा हो आज? काहे? आज खाना बड़ा मस्त बना रहा। हाँ, उंगली चाट चाट के खाएन हम। दीदी बनाई ना, और के खाना बनावा रहा? हम कही तू बनाई रहा। का हाल चाल है बाबूजी के? पप्पा के हाल चाल तो ठीक है, आयो एकदम से ही टिक गयो, टिक। अच्छा है, दोपहरे चलो मिलो हुआ खेतवा में यहाँ। तुहैं भगवती लूटे दहिजरी पुताऊ नहीं का हैया भगवती माई पकड़ाए। स्वर्ग थू थू लिहा, दोपहरे मिलबै हम। चला जाओ ऐसी सेनी, तोहरे साथे के जाई छछुंदर घाट। रिसियाई गई हो। नास कटाऊ नहीं के, कैसे बोलत बाटे, दोपहरे चले खेतवा में यहाँ। हाँ? ई कौनो बात हुए? अरे मामी जात ही धनवा निरावे तो हमहू सोचन कि रोजे धनवा निरावे जावा जात रहा तो उहे बतावल रहन कि चला जाई अब संझक जूनी दोपहरे भरे में। तब भैया हियाँ टिका बाटे हो। हाँ, हुआँ आवे भुलाए गयो, घर दुआर सब भुलाए गयो। अरे यार, घरा दुआरवा तो रोजे रहाई खाए, ननियोरे रह लिए, और कहूँ नाते बाते में जाए तो रह लिए, जिंदगी भर तो घर ही रहाई खाए। अच्छा हे भैया, खेतवा में का करे जात बाटे उनके सथवा? मामी जात ही धान निरावे ना, तो हमहू सोची थे कि हमहू चला जाई, जल्दी जल्दी धनवा निरवाए दी। धनवा निरावत ना बड़ा मजा आवत है, बहुत अच्छा लागत है धनवा निरावत। का बात है, दुइ दुइ तीन तीन दाई खाना खात हौ? बहिरवा नानी कहा रही खाना खात हैं, हम कहन सुबेरवो, दोपहरवो, संझैना, फिर संझक, ई कौन खाना खवाई हुए? हाँ, बताई ना, तीन चार चक्कर खाई थे ना, खानवा बड़ा मस्त बनत है। खा चला जाओ, खा चला जाओ, ई पेटवा फूटे गिराई तो नाई बाटे, इतना स्वाददार खानवा बनत है। खानवा अपने खिया नीक बनत रहा, हियाँ खाली तुहैं नीकै लागत है का? घरे अम्मा खानवा नीक नाई बनावत रही? चार चार चक्कर, तीन तीन चक्कर खाइत है, अब ऐसा ही ना थरिया भर भर के खाइत है, खा दाबत चला जाओ। बताओ ले हाल, हमरे तो समझे में ना आवत है, वही गए हुआं ही रहि गए, जे जात है ते हुआं ही टिक जात बाटे, अब लौटबई ना आई किहिन। बताओ भैया, ई तो हमरे घर का ही लीला गजब बाटे गजब। अब अकेले हम करी तो का करी, आय? चार परिवार रहन गिना चुना, और सबका सब ननियौरे चला गए। अतना दिमाग खराब हुआ था, दोनों हमार लड़के गए हुआं टिक गए, और वही तो हुआं टिकिन है, उनका तो जियरे नाई कहत है कि हाँ अपने घर दुआर है कि ना है। अब जाइत बाटे हमहू, का करी भइया, ना जाबे तो वही कुल अइबे ना करिहैं। हाँ, आपन घर दुआर सब बिलाए, अब हियाँ दिन मा बानर सानर गन्ना वन्ना भइया गन्नाए लाग है, खेते खरिहाने जाए के परत है, आवत है बानर काटे लागत है। हाँ, एक तो साइकिलियो नाई है, हमहू पैदले जाए के परी और का करी, जैसे छोटका बेटवा पैदले टेम्पू से गा है वैसे हमहू जाई। चली देखी का करत ही सभी। तो भइया हो, अगर कहानी अच्छा लाग हो आप सब लोग का तो जरूर लाइक कइ दिहो, और आगे के कहानी जाने खातिर आप लोग बने रहो, जुड़े रहो, आगे का होई आप लोग जरूर देखियो। अब ससुरारी जाइत बाटे तो आगे के कहानी जाने खातिर आप लोग हमरे चैनल से जुड़ा रहो। खायो भइया? हाँ हाँ नानी, हम तो खायन, तू बताओ। अब बेटवा तू जानत बाटे हम एक्कै चक्कर खाइत है। हे भइया हे, तुहू आइ गए, उहौ आइ गए, छोटका बेटवा, बच्ची आइ गई, तहार बप्पा कैसे खात पियत हइहें खाना पानी? अरे नानी, तू परेशान ना हो, जब बाबूजी दिल्ली रहत रहे ना, तो अब बाबूजी हुआँ खूब नीक नीक खाना बनाए खाई लेत रहे। और अम्मा जब बीमार रही, हमरे सब जने ना बनाए पावत रहे, बाबूजी आए, दाल चाउर, नानी जवन सब्जी पूरी बनाई धई दीन ना, उतना नीक अम्मा खाना नाई बनावत ही, जितना नीक तो बप्पा बनाई लेत है। इस तो हमें सबका टेंशन नाई है, जौन बप्पा बनाए खाई लेत है, कौनो चिंता नाई है। उहै सोचेन बेटवा कि बहुत सब नाय बनाए खाए पावत हैं बहुत मर्दे, तो हम सोचेन का पता हमार दमदो ना बनाए खाए पावत हुए। नाई नाई नानी, ऐसन कौनो बात नाई है। बप्पा हमार तो खाना बनावे में एक्सपर्ट हइये हैं, खाना पानी बनाए लेत हैं, कौनो टेंशन नाई है। हे नानी हे, कहित है ना। हाँ हाँ, का कहत हो भइया, बताओ। नानी, हम जाबे हन खेते ना, तो कहो तो खेतवा चला जाई। तो हम सोचत रहन मामी चली चलती सथवा, जौन धनवा में यहाँ डौसिया डमरवा उमरवा है, झुसवा उसवा उजरवाए दी, धनवा फ्रेश होइ जात तनी भर, नाई मारे उसियारा के गाँज जाई तो धनवे न चली। देखो नानी, वैसे हम घरे रहत रहेन, पढ़ के आवत रहेन, भैंसी खरीद चारा लावत रहेन, फिर खेते काम रहत रहा तो जात रहेन, अम्मा और पापा के साथे काम करावत रहेन, तो दूसरे घरे बैठ के खाओ तो अच्छा नाई लागत है नानी। हाँ बेटवा, तो जा बुलाई ले अपने मामी कहिया, जा दोनों जने निराओ और का। आई गयू, तुही का इंतजार करत रहेन। का हमार इंतजार तू करत रहे हो? कहत रहेन, चलो नानी कहत बाटी, दोनों जने चलो धनवा निराए आवा जाए, खेतवा में यहाँ बहुत उसियारा है ना, चलो निराए आवा जाए, तब का कहत हो? हम धान वान ना निराए जाबे, समझो कि नाही? बरसा है, बिदबिदान बाटे, अबे कपड़ा उपड़ा सब खराब होइ जाई, के नहाई? संझा होई नकचान बाटे, बड़े आयो है। अही 2 बजत है, अबही कहाँ संझा होइ गा है? बढ़िया जूड़ भा बाटे, नाय कहती चली निरवाई दी, तब कहती यहाँ सुनाई बस बहुत आई हो, तोहरे बड़ा बात आवत है। वैसे हमें खेतवा में बाघ नाय लीलत है ना, लेकिन जब दुई मनई रहा बोला बतवावा करो, ई तो कमवा ज्यादा बसरत है। चलो चलो, समझू कि नाही, ज्यादा भाव ना खाओ। देखा, हम ऐसे जाबे वाबे नाई, समझ में आवा कि नाई आवा? ए नाई, ता बड़े आयो है। हाँ बिटिया, सही कहत है बेटउआ, नतिया हमार सही कहत है, जाओ चली जाओ, और दोनों जने रहबो तो जल्दी निराई जाई। देखो अम्मा, हम जाए तो चली जाई, लेकिन ये बहुत बोलत है, ये बहुत मजाक करत बाटे, अनाप शनाप बोलत है तो हमरे अच्छा नाई लागत है, हमें गुस्सा लागत है, ई से हम इनके साथे जावा नाई चाहित है। दिमाग खराब कर दियत है, इतना इतना मजाक करत है, जौन जौन बात बोल देत है ना कि सुन लियो तो खोपड़िया गरम हो जात है। ओहो, तुमसे मजाक ना करब तब कैसे मजाक करब बताओ, आय? हम अपने बिना दीदी पूछे ना जाबे तोहरे साथे। हमार दीदी कहिए तो जाबे, नहीं हम ना जाबे वाबे। अब जाओ जल्दी से मामी से पूछ के आओ, का वैसे खड़ी बाटी हो, ऐसे मेले रहबो तो संझा होइ जाई, एको काम ना होई। तहार गड्ढे जा तू पूछ के आओ, हम काहे जाए पूछे? अरे हम कही तो तू ही पूछ लियो, जा पूछ लियो, का छोट होइ जाबो। काहे तहार हिम्मत नहीं परत है कि हाँ पूछ ली? अच्छा बताओ, तू काहे डरात बाटी? वहाँ कौनो डर पड़ा है? मामी हमार हुए, घोर के तो पी ना ले हैं, आय? और हंसी मजाक तो सबे सबसे करत बाटे। हमें लागत है ना, तुम मामी से डरात ही हो। हाँ, तो डराबे करबे, जब अपने दीदी खिया आए तो डराबे ना, तोरे कहे चलबे हम। ओ मामी, मामी हो। अब तू चाटे घरे चार बात पाई जाबू को जाबो भाई, मार मामी, मामी जौन करे हो। मामी, हमें एक शब्द ना बोलिए, देखो चाहे। का हुए भैया, का चिलगुहार मचाए बाटे वहाँ एकदम से नहीं? ए मामी, हम कह रहे हैं ना, जाए, इन्हें पठाई देती हूँ अपने बहिनी के यहाँ, तो हम दू जने जाई निराई आई, तू ही बुलाए ना, तुमसे पूछे खातिर का कहती हो? कहूँ ना कहिए धान वान निरावे। जा करत बाटे, ऐसे बिदबिदान में खेते भरे में कपड़ा उपड़ा गंदा हो जाए, और वैसे भी हमरे घरे ये ना जात रही खेते काम वाम करे, इनके नाई सहूर उरे कौनो काम करे कहिए, तुम्हें जाए को तो तू जाओ। हाँ, हमरे नैहरे नाई करा जात है खेते काम, हमार अम्मा बप्पा सब जने मजूर लगाए दिए थे, तो सबके घर नाई कि दिन रात वहीं लग रहे हैं। अरे मामी, हम कहा रहने जाती खेतवा के मेढ़वा बैठी रहती, हमसे बोला बतवावा करती और फटाफट दी तो। हम ना जाबे, बिदबिदान बाटे, हमरे नींदो लागत है, हम नाई जाबो अब। ना जाइयो, यहाँ खाना बनावे टाइम होइन जात है, मजे मजे खाना पीना बनोइए कि हुआँ खेते जइहे निरवावे। ठीक है, जाई तो देखी थे, निराए पाई तो निराए, नहीं भागी हम हूँ। अब जात हो तो दुई चार कोहा निराए के आयो कि भाग अइबो? ऐसन कैसन बात है कि भाग अइबो? जाओ, तुम्हें करे के तू जाओ करो, तहार ननियाउर हुए तो हमरो बहिनो आउर हुए, समझो? हे अम्मा, हे दीदी कहाँ गई हैं? अरे दुलहिन, घूमे, काहे? एक बात बताओ अम्मा, रोज एक ना एक जनी आवत बाटे, केतना हम बनाई खवाई? हमार मनई जीव ना हुआ, हमार जात बाटे खाब बनावत बनावत ई बरखा मइहाँ। एक तो जानत बाटे कि खाना वाना बनावे जीव नाई कहत है। ढुआई के लावत ही कि खरीद के लेके आवत ही, हैं? अरे अम्मा, उ बात नाई है। 2 दिन का खातिर हमार नाती, हमार बिटिया आई तो बने के नाई खवाई सकत बाटियो। वही खनवा तो बनावे खाए और कोनो काम जोते जाए खाए तुहैं। देखो सासू अम्मा, हमें बेह लेके आई है ना, हमरे बहिनिया का बेह लेके नाई आई है, उ ना बने के खवाई पाई। उ कहत रही कि हम दीदी खाना वाना ना बनाई बनाई। जाएगा बात। इसे कहित बाटे तुमसे, समझियो? काहे, तोहार बहिनिया नाई खाती? उन्हें के बनाई के दी? हाँ, हमार बहिनिया भले खाती अम्मा, लेकिन वह हुआँ टिके थोड़ी ना आइन बाटे, अपने घरे ना चली जाई हैं। तो हमार बिटिया हियाँ आई बैनामा लिखावे, दुइ ठो हमार नाती आए हैं 4 दिन का खाती, हैं? बनावत खवावत थक गई बाटे। उ तो मानित है अम्मा, बैनामा लिखावे नाई आई, उ हमहू जानित बाटे, लेकिन कुछ सथवा तो कराई सकत बाटे, एको काम नाई करावत ही। ए हजू नाई, अब जा गई ही गाँव में घूमे, जानत ही जब बनावे टाइम आवत है तो गाँव में निकल लियत ही। 4 दिन का खर्ची अगर हमार बिटिया आई जाए तो तू इरखा पटीदारी मइहाँ एकदम से चूर मूर होइ जात बाटे हो। हम पटीदारी नाई करित बाटे, समझ में आवत तोहरे कि नाही? हमार बिटिया 4 दिन का खर्ची आई जाए, त नक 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 बराबर ही ना करी। क्या जानी कौने जनम का दुश्मन रहत है इनके साथ, हैं? हरदम नक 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 करे रही है। हमें मनई नाई गंधात है, ना हम झराइत है। जब शादी हमार होए लाग रहा, त हमके हम बनाई ना खवाए पाई, त तू का कही रहा, तीने मनई हन, तीने मनई, हैं? ए मामी हे, का भा, काहे गरमान हियो? कुछु नाई भैया, घरे जात हो का? के घरे जात है? तू ही घरे जात हो, और के घरे जात है? अबे हम कहाँ घरे जाइत है? अबे अम्मा हमार है, ये ही भैवो हमार है, हम का करे घरे जाबे? हमार पापा बनाए खाई लेते हैं, हमें कौन टेंशन है? हमें बिल्कुल ना टेंशन है, हम घरे वरे न जाबे वाबे। अरे अब तहार पापा अकेला हैं, जाओ घरे द्वारे रहो, का बनाए खाए ले हैं बरखा बूनी मइहाँ? घरे अबही न जाबे, अबे आजे आयन है, तुहू मामी जौन बात करत बाटियो। हाँ, सब जने हमरे मूड़े कपारे पहिया रहो, अलग दुअल पे न जायो। हे मामी, 5 साल के रहेन तब्बे आयन ना, हाँ, इतना दिन बाद आयन है, अब 9 साल के होइ गएन है, 4 साल बाद आयन है, तुहू नानी जौन बात करे लागत हो मामी। हमार लड़के कितना दिन बाद आए हैं, मने के खुशी होत है कि चलो बहिन बिटिया आइन ही और बहिने आए हैं, मारे खुशी के घर भरा रहत है, लेकिन इनका तो टूटी समाए जात है, बनावे खावे में ही इनके कुल करम होन जात है। हाँ तो तू ना बनाओ खवाओ, ठीक है, हमार लड़के बनाए खाए ले हैं, जा तो आपन उनके बनाओ खा। 2-2 किलो 3-3 किलो आटा छानित है, सब जने जुटे खाए के बहाई दियत है। एक जने जे हाड़ी खत पेटवा लिहा बाटे, वह तो और चापत चला जात बाटे। आए, पाँच-पाँच रोटी, छह-छह रोटी, सात-सात रोटी खात बाटे। मनई होई गए है कि एकदम से गदहा होई गए है। हरदम कुछ ना कुछ मांगे करत है, कहिया मामी कुछ धरे हो तो खाई, कुछ धरे हो तो दियो खाई। आए, जैसे कौनो चीज आँखिन देखे नाई है। अरे मामी बड़ी लायकदार ही, मारे मुँह के मामी गाड़ा हुआ सामान लाए लाए हमरे नतिवन दिया थी, मार नतिवे खाए मोटान जात बाटे। हाँ, तहार ये चलिया है, ये चलिया। देखत ही नानी, अगर ऐसे मामी बोला करिहे ना, तो दोबारा ओहू को मन न करी जौन मेर मामी करत ही। हमरे मुहारा दोबारा आई, जौन मेरे कई बोली है, केहू ना आए आई हमरे मुहारा पैया। ऐसे कई बोली है, सोचत बाटी कि हाँ, चला जाए छोड़ के, ले ली फैलहरा रही। हाँ, इनका ये चाल है। हिये रह जाबो टिक के, ना करबो तब का कहत हो कि यस नाई हुआ। तहार सबका जल जिए रहना है। हिये बैठा रहबो छावनी। मामी तो बहुत झझराती नानी, बनावे खाए में इतना तकलीफ बाटे, हैं? बनाए के खवाए ना सकत ही का? बेटवा वके आदत है तो उ झझरावे करी, झझराई दियो, का करे खाए। अम्मा पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा, बैठो बेटवा खटिया पे यहाँ। का हो भैया, तू आया, तू ही टिक गए वहाँ, और हुआँ हम देखी थे कि अब आवत हैं, अब आवत हैं, अब आवत हैं। हाँ, जे आवत है ते यही टिक जात है। का करी बप्पा, टेम्पुया वाला हुआँ चौराहे पे उतार दीस, पैदल आवत, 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 आवत हम थक गएन। हाँ, और आइन बस खाइन पियन सोई गएन, तो का करी? तो अम्मा कहिन कि चलब तब चलो, तो हम कहेन ठीक है, हमहू रहेन तब दुई जन का हिस्सा बनावे के परत रहा। अब बप्पा अकेले बनाए खाए लिया करी हैं। ससुराऊ नहीं कहे, बहुत नीक बात सिखत बाटे तू। हियाँ सब जने टिके खरती आए हो का? अब अम्मा चलिए तब तो चलबे बप्पा, हमरे ऊपर का रिसियात बाटे हो। अम्मा होती तो हम आई न जाइत। हम तो कही थे बप्पा तू आयो बाटे, 2-4 दिन रहा तो फिर चला जाई। अरे यार, एकदम से गजब मनई हो गजब, कैसन बात करत हो यार? तू आई गयो का? आई गयो, एके मतलब का है, हाँ? तोका कुछ जान वान नाई परत है का रे? एकदम से पागल वागल होई चुकिस बाटे, हाँ? तोहे कुछ नाई बिलगात है कि हाँ, कुछ बिलगात हुए? काहे इतना रिसियान बाटे? हुआँ कवन काम है, आय? चली गई मैं गाँव में टहरे। तो आई गयो है के जानी का मारे एकदम से चिल्लात बाटे हो। देखत हो अम्मा? हे बेटवा ना रिसियाओ, बिटिया इतना दिन बाद आई, रुक गई। जब महतारी खिया आ जाती बिटिया तो जाई जीव नाई कहत है। पानी वानी लाई? नाई, हमें पानी वानी नाई लावे के जरूरत है, पानी वानी हम पिए हन। अशोकवा कहाँ गवा? ये तो यहीं बैठा है, वो कहाँ गए? गौवा में अपने यार दोस्त के साथे टहरत बाटे और कहाँ जाई? तुहैं सबका ना आपन घर द्वार नाई देखात है कि आपन घर द्वार देखाए। आय, तू 8 दिन से टिकी है, वह आए 5-6 दिन से टिका है, ये का आज आए आजू टिक गए। हाँ, तुहैं सबका अपन घर बना बिलाव नाहीं देखात है। तब हुआँ कवन काम बाटे, खाली बनोही खाए तो बाटे, हाँ? हाँ, तो ठीक है, और का, जब हुआँ बनोही खाए के खाली कौनो कमवे नाहीं है, तो हमहू का करब घरे जाए के, हमहू हियाँ रहबे। हाँ, तो रहा तुहैं कि भगाए दियत है, कि हाँ तुहैं केउ भगाए दियत है, रहा तू। पहुँचत हो तो ऐसे चिल्लाए लागत हो तू। हाँ, तुहैं तो सब खराबे लागी। ए बप्पा हे, हुआँ बरसा रहा कि नाहीं बरसा रहा? हुआँ कहाँ बरसा है, खाली बुनियाई रह गा बाटे। बप्पा, हियाँ तो बहुत पानी बरसा है। ई झमझमौआ पानी, ई झमझमौआ पानी ना धानेन के खेते में भरा है मारे पानी के। ए बेटवा, और सब ठीक है तोर तबियत? हाँ अम्मा, हुआँ तो सब ठीक बाटे। अपने बताओ अम्मा, तबियत तबियत ठीक है, धान वान सब लाग गा बढ़िया से? चलो ठीक है भैया, ठीक है। कहाँ गई तहार मामी हो? घरा में होइहैं मामी, और कहाँ गई हैं? नमस्ते नंदोई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हो, का हाल चाल है? नंदोई, हमार हाल चाल तो ठीक है। पानी वानी लइके आयो है? का करी, अब आए तो बरसा ही लागत है, जवन कहो पानी लेके आए हैं कि दाना लेके आए हैं, तारे सबके मर्जी है। ठीक है नंदोई, पानी वानी लेके आई था। पानी वानी नाहीं, प्यास लाग है, जानत ही पानी बरसत है तो का पानी पीबे? नंदोई, पानी नाहीं, प्यास लाग है तब्बो पानी पियब जरूरी है भाई, हमरे घरे आयो है तो हमार फर्ज बनत है। चलो ठीक है, न मनबो तब ले आओ पी ली। सरहज के हाथे से काहे न पानी पियब भाई, ससुरारी आयन है तो पानी तो पीबे करब। चलो सरहज हमार गई पानी वानी लेके आवे। और अम्मा भले ही हो? हाँ, हाँ बेटवा, और भले हन। वाह लियो, समधियो आवत है। समधिन पाए लागी। ए नीके रहा समधी, बैठा खटिया पहिया, दामाद भैया आए हैं, जाए कह दी दुल्हनिया पानी वानी लेके आवे। हे, तोहरे मामा के ससुर आए हैं। नमस्ते नाना। खुश रहो बेटवा, खुश रहो। कहिया आयो है? हम तो आज ही ना आए हैं नाना। पियो नंदोई पनिया। अब तहार बाबूजी आइ गए बाटे, उन्हों तो पनिया पिए, हम ही अकेले के सत पी ली। हाँ, हाँ, बाबूजी आइ गए हैं। बाबूजी नमस्ते। हम देखी ना पान पिछवा आइ के बैठ गए हो। खुश रहो बिटिया, खुश रहो। काफी दिन होइ गए रहा तो हम कहेन जाई बिटिया के अपने टहरी आई, हाल चाल ले आई बच्ची। नाई, बहुत बढ़िया किहो जौन चला आयो। भाई बहन बिटिया के हाल चाल तो लिए ही का चाही। तब नंदोई आए बाटे बच्ची का लई जाए खत्ती। तब आओ नंदोई, तब आओ, ठीक बाटे सब हाल चाल। कब ले जइहे बच्ची? अब देखो, जइहे तो लई जाबे, नहीं तो आज रुकबे। अब तहार बाबूजी आइ गए बाटे, हमहू रुकब और का। चलो ठीक है, और का। का करत हो, पानी वानी पियो? पानी वानी हम पिए लीत है, पहले ई बताओ कहिया चलबो, हाँ? कहिया चलबे? अरे अब रहो, दुई रोज आयो है तब चला जाए, तुहू के जानी का हवा पान रहत बाटे हो। घरे कौन काम बाटे, तुहैं नहीं पता है कौन काम है, कौन काम नहीं है? तब ठीक है, जब तहार सबके मना है कि हमहू हियाँ रही, तो हमहू हियाँ रहबे। और का, बनाए बनाए खवाओ, और आइ गए बाटे बाबूजी, आराम से बाबूजी से दिन भर बतुआबे और आराम से रहबे। हाँ। अच्छा हे मलकिन हे, चलो ठीक है, आज बाबूजी रही हैं और हमहू हन, तो जाओ तनी दाल वाल बनाई दियो और सेवड़ा बनाए डालो, पाती वाती हुए तो दाल, चाउर, सब्जी और बरिया, इहे कुल बनाए डालो, हाँ? खूब बढ़िया से बनाओ, संझा के सब जने बैठ के इकट्ठे खावा जाई। और बिटिया, का हाल चाल है? हाल चाल तो सब ठीक है बाबू, अपने बताओ। हाल चाल हमरो ठीक है बच्ची, अपने बताओ, तू हमार बिटिया कहाँ गए? ए बाबूजी, अंदर कपड़ा छांटत बाटी, अबे आवत है भाभी। हम कहेन बिटिया जाए घूम टहरी आई, हमार छोटकी बिटिया हियाँ ही तो जाए कान लाई। अब बच्चा साइकिल वाइकिल नाहीं चलाए पाई थे, कौनो मेर बस से आयन बाटे, अब बसे से ले जाबे। अब नाहीं साइकिल चलाए पावत रहेन तो हरदम यह लंग से वह लंग, यह लंग से वह लंग आवे जावा करत रहेन, लेकिन अब चलाई नाहीं पाई थे। अच्छा जाओ दलिया भेज दियो, और का नाम है ये दलिया भेज दियो, तनी सहेगत दल भरी पूरी बनाए डारियो, और हो सकी तो जो पतवा लाई है तो पतवा का सोहड़वा बनाए डारियो। हे बिटिया हे, चार ठो बरियो बनाए डारियो, हाँ, दलिया भेजो तब सोहड़वा बनाए तब। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक है बाबूजी, आप टेंशन न लियो, हम सब चीज बनाए खवाए देबे आपका।